मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। सब तो दारू पियो, ऐश करो। भैया, हमार जिंदगी बर्बाद है कि अगर छोड़िबा न दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। अब ना पियो, धई दे यहीं। अरे, ये दारू के पियाई की वजह से जौन है, हमरे बहिन के आँख में जौन है, आंसू आइगे। हम जानता हो। हैं, हमसे तो ऐंठबो। तू हाथ लगावा बड़के भैया तिवारी के। तोहार पाँव पूजे ही, यही की इज्जत करत ही, यहाँ जान ले। भैया, कहा तो अब हम निपटा दी मामला सब। रह जा, आपस के बात यह है, बेइज्जती अपने बा। कि दारू गांजा के पियाई, घर सफाई होई गए ना। सुन लिया, रिश्तेदार हुआ, इज्जतदार खानदान में बियाह भवा है। अच्छा। ठीक है? हाँ। बहिनी के आँख में अगर आंसू आवा, होश में रहवा करा। अब यहाँ केहू आन होत ना। दाग्यो ना। हैं? नहीं भैया, दाग्यो ना भैया, जिंदगी के सवाल है। रो, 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 नहीं, आज ये तो सुधर जइहैं। हाँ, खाली कह दो सुधर जइहैं। हाँ, दागो। सुधर जा भाई, ना सुधरबो? सुधर जइहैं। पिया भैया। हाँ। रोम रोम भाइयों। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। खाओ, खूब खाओ तू, मर मर कमा कमा धरी, तो पेलो ऐसे बैठ बैठ। हाँ, थरिया बगला होते हैं। थरिया। आ गयो नदी गाड़ू पी के? आ गयो? सब तो। आ गयो? हाँ। दारू पियो, ऐश करो। भैया, हमार जिंदगी बर्बाद है भैया, जीवन एकदम नरक होइ गया है करे नदी गाड़े के पीछे। फालतू ना बोलो। का लेके आए हो? दारू। का बताई भैया, हमार जीवन नाश है। बहुत नाश है तार। चुप रहो। अबहिन अपने भैया के बोलाइत है, बैठ रहो तू। जौन करे खोए। हाँ, कइ चुप रहो। आज बताई तोहार हम। अब्बे उनहु पई हैं। सुधरबो कि नहीं? काहे के सुधरी? अपने कमाई के पी थी। तोहार भाई भौजाई हमें ना पियावत है। भैया, ई नदी गाड़ा ना सुधरे, हमार जीवन नरक होइगा। ई सुधरे ना। ए! चुप रहो। अरे बस। चुप रहो, सुनोगा ना कि दारू गांजा के पियाई, घर सफाई होई गए ना। गाना सुनो। गाना सुने। कि रोज सवेरे उठ के भैया ठेका पहुँचे जाई। अब ना पियो, अब ना पियो। और लौटत बेरी नाली में गिर गए। कि मुँह भय माटी खाई। ई नदी गाड़ा ना, कि तब बनत है हाई फाई, घर सफाई होई गए ना। हमार जीवन मार दारू उड़ा दियो। हमार तो जीवन नरक कइ दे यहाँ, का बताई हम। कतने रही पता है? यार चुप रहा, फिर फैंको ये का जिंदगी नाश के धई डारी से नदी गाड़ा दारू दारू करत है। हमार नान नान लड़िके भैया, हमार जीवन बर्बाद कर सगरो कमी अपने माई बाप के देबे। सुनो, बात सुन लो। वही तो बिगाड़ी हम। हमार बतिया सुनो पहले। अगर दहेजवा में गड़िया देहे होते, तो हम दारू पीत? हमार बतिया सुन लो। पट्टीदारे सारे कार से चलता है। अरे बतिया तो सुना। तोरे सुनत हन जिंदगी अब हम। अरे तोरे सुनत हन। सुनो कि अगर छोड़िबा ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। अब ना पियो, धई दे यहीं। सुनो कि रोजे रोजे पी के आईबा, आई के हमें गरियाइबा। अच्छा। अब आई के हमें लतियाइबा, आई के हमें गरियाइबा। तो पउबो, तो पउबो, तेवराइन। कि जाके दूसरा का, हाँ, जाके दूसरा का लेब हम पटाई पिया, पटरी ना खाई पिया ना। अब अगर छोड़बिया ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। छोड़ दो, अब ना पियो दारू। दारू ना छूटे, तू छूट जाबू, तेवराइन जानियो। हाँ। देखो भैया, ये कहा ना मानता है। और अबहिन तोहका हम बोलाई थी, अबहिन बताई तहा, रुको। लगाओ फोन, जगह तो लगाओ। रुको, रुको, अबहिन तुम्हें सुधार के दम ले। रुका हन। देख लेब कतना काबिल है तब है। हेलो। हाँ दीदी, बहिनी पाए लागी। भैया खुश रहा। कैसे दीदी, आज बड़े सबेरन? भैया, हमरे जीव का एकदम नरक होइगा बाटा। अरे का भा, रोत काहे है? का तोहार भाई जिंदा है, तू रोयू काहे का? अरे। ओ नौटंकी भरे। आय? सुन तो है, का नदी गाड़े भैया ही जिया ना देता है। क्यों, कुछ कहेस का? अरे ना ना, लड़के काल से थरिया मार। चुप रहो। अच्छा, तू रो ना, हमें बात सही सही बतावा, बात का है, हमें समझावा। भैया सुना, बोले ना, चुप रहो, सही सही सब बताई देब, अब्बे तुम्हें 100 नंबर बता दियो, बता दियो, 100, 200, 400 नंबर। सुनो भैया, हाँ। ये चार ठे लड़का काल से खाए ना देहे, थरिया बहाए देहे, बर्तन बहाए देहे, चूल्हा फोड़ दे। तू जल्दी आओ ना, हम जियब ना। आओ, हम जियब ना। आओ। के ये जौन है इनके श्रद्धा के पापा? हाँ, हाँ, हाँ। तिवारी? हाँ, तिवारी भैया, चला आओ। भैया, तू इनके हमें लागत इस समय पियाई ज्यादा हो गया है का? अरे, तू गरियाओ जुटा है, पापा। अरे, हम बाबू साहब कहीं जात रहे, इनका देखें ठेका खड़ा तू जितना जल्दी हो सके चला आओ भैया, बस। अच्छा, ठीक है दीदी, परेशान ना हुआ, अब हम देखा उनका बड़का भैया नितिन का, भूपेंद्र सबका लेके आए थे। हाँ। आज के बाद वह घरे में या तो तू रहबू या तो ये, हाँ, ठीक भैया। बिना सुधारे छोड़ब ना। 100 नंबर फोन करके आयो पीछे, हम अच्छे अच्छे शराबी अपराधी सुधार दे, इनका हम तिवारी बताई थे। रखो फोन, आओ तू भैया। लाठी तोरो परे। चुप रहो, चुप रहा तू, आवत है हमार भाई। अब आओ भैया। हे भैया नितिन, भूपेंद्र भैया, अरे यार, वही रिश्तेदार मारे हैं, वही बहिनिया की जिंदगी नरक के दे हैं यार। अरे ससुर रोज सवेरे सोए के उठिया तो ठेका, संझा के तो ठेका, तीन तीन के दहरक मारे हैं, फूल इस बहिन के जीवन सार बर्बाद के दे भाई। अरे यार, आज इनका सुधार दे कहा नितिन भैया। ठीक है? हाँ, बहन पाए लागी। भैया खुश रहो। कौन है रे? खुश रहो। यार, देखत हा, लोटत है भैया। का भैया, का भैया तिवारी? कौन तिवारी? कौन भाई ना आया का? तू चुप रहा, तू चुप रहा, चुप रहा। कौन भाई ना बुलाए हा तू? हैं? इनका सोच मारे यहाँ यार। बैठा। तो यार। बैठा। इज्जत घरे के बिटिया से तोहार बियाह यही ताई कहे रहे, तू मारे हो, हमरे बहिन के जीवन बर्बाद कर दे हो। या तो ई दारू छोड़ देबो, या तो हम अपन बहिन ले जात ही। ए, बैठक से। बच्चन के लेके चला जात ही। ले जाओ, सब ले जाओ तू। ले जाओ, तोहार सुधार दिया। बता देत ही। जनते नहीं है भाई। तो हम मरवा के गुंडा वाला हूँ। अरे, ये दारू के पियाई की वजह से जौन है, हमरे बहिन के आँख में जौन है, आंसू आए गए। हम जानता हो। हैं, हमसे तो ऐंठबो। तू हाथ लगावा बड़के भैया तिवारी, तोहार पाँव पूजे ही, यही की इज्जत करत ही। यहाँ जान ले। भैया, कहा तो अब हम निपटा दी मामला सब। अरे जा, आपस के बात यह है, बेइज्जती अपने बात। सुना। तो मत डरो। सुना। बहिन, सुनो बहिन, हम ठीक है, इनका हम आज सुधारिन दियब, या तो तू रही है, नहीं तो गाड़ी लेके आवे ही तीनों के धारन का अपन सर सामान, ठीक है? हाँ भैया, चलो, हम इनका पिए दिया, ठीक है? हम इनके साथे ना रहब। जात ही, हम जात ही। तिवारी, इधर आवा। निकल लेके चल। हे, हे, चल। आओ, सुबह बताई चल, हम बताई तुम्हें। हाँ, तो यार, तू सही मनई हो। तू सही मनई हो। बताई। बस। मनई धारन रहा, बस। और का? इतनी बात है। ठीक है भैया। ना, लेके आए। तो कितना अच्छा मनई हो। मार दी का भैया? नहीं, जीव नहीं लेका है आज इनके। तिवारी। हाँ। गोड़े मार दी। हाँ, गोड़े कहूँ दाग दियो। सुन लिया। कहूँ दाग दियो भाई। सुन लिया। हाँ। रिश्तेदार हुआ, इज्जतदार खानदान में बियाह भवा है। अच्छा। ठीक है? हाँ। बहिनी के आँख में अगर आंसू आवा। होश में रहवा करा। अब यहाँ केहू आन होत ना। दाग्यो ना। हाँ? नहीं भैया, दाग्यो ना भैया, जिंदगी के सवाल है भाई, रोज रोज सुधर दिया। नहीं, नहीं। आज ये तो सुधर जइहैं। हाँ, खाली कह दो सुधर जइहैं, हाँ, दागो। सुधर जा भाई, ना सुधरबो? सुधर ना जइहैं। पिया भैया। हाँ, पियो ना आज के बाद। आज के बाद देखी ना, तुम्हें कहूँ दारू पिया कहाँ पे। हाँ, ना, पीछे से मार दियो। खबरदार, इनके गाड़ी की चाबी धइ लिया। ठीक है। अगर ये कोछा बाजार बल्लीपुर कदम बढ़ा दिया, वो हमारा आदमी बैठा है, नितिन भैया। ना, बिल्कुल, बिल्कुल, वही ठीक है? हाँ, इनका वही जौन है, और ठेका वाले खास निर्देश दे दिया साले का। देखा था, तो है, जौन है पत्नी हुए, हाँ। इतना दुख का दारून दिया था, ओकरे बादो जौन है तोहरे जान के ताए हाथ जोड़ती हैं। जो नहीं है ना? नहीं, हम आज सोच के आवा रहे नितिन भैया कि इनका आज हम निपटा दिया। नहीं, नहीं, यार, बच्ची कहते हैं, रह दिया। है ना? नहीं, हम तो दोबारा कहत रहे, नहीं, बात खत्म हो नहीं, रह दिया, समझा। समझा दे जा। रिश्तेदार। नितिन भैया, समझा दे बस। समझा, रिश्तेदार भाई। सुना, यार आए, तू हमारा अपने हुआ, बेइज्जतिया जौन होत है, अरे याद करा यार, पढ़े लिखे में कितना तू ब्रिलियंट रहा, हैं? तोरे तीन तीन के धरा, इतनी फूल जैसी तू औरत पाया है, का यार, ई गंदगी नाली पी के जौन है, मारता सामाजिक इज्जत, हैं? तू एक जान सुधर जा, कोनो टेंशन ना। नितिन भैया, जौन तोहार उ फैजाबाद वाला, अयोध्या वाला प्लाट है, इनका जौन है रिश्तेदार का, हुआँ एक दुकान धंधा खुलवा दिया। नहीं, नहीं, इनका करा देंगे, ठीक इनके सिर्फ हियाँ संगत बदला दिया, सुधर जाइए। बस वही तो बर्बाद है बहिन। हाँ। अब तू हियाँ लगा दिया ताला। ठीक है। ठीक है, गेद गदहन लेके चला शहर, ठीक। वहीं एडमिशन करवा दियब और इनके खोलवा दियब। ठीक बा? ठीक है। हाँ, चला। पियाना लेकिन। हाँ, पियाना। अच्छा, बच्ची, हम सब चलत ही। हाँ जी। अगर अबकी कोनो तकलीफ करिहैं तो तू हमें बताया। हाँ, ठीक भैया, ठीक भाई? ठीक है, आओ ठीक है। भैया, आओ चली। हाँ, ठीक है। आओ चली, जौन है, आओ चली कचहरी, आज जौन है वकील साहब मिले का है, मुकदमो बा आज। ई समझाइन भैया, नात बात सही। दारू वारू में कुछ है ना, परिवार बर्बाद होइ जात है। इधर हमार सब रोड पे आइ गए, कुछ सर सामान ले जाई गदहन, बहुत दिन से देना। ए दुकानदारिन भौजी। हाँ भैया, आप मेरा पैसा कर लेंगे। काव काव धरे हव? आप देख रहे हैं सब है भैया। लाओ फिर एम दे दियो कुछ। आपको जो पसंद है आप भैया ले लें। ठीक। ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती। चली गदहरन का अपने ले चली पास्ता वास्ता। गदहरे खुश होइ गए हमार। ए तिवराइन, तिवराइन। चला हो, अरे बैठे, बैठे, हम बैठे। दारू छोड़ेन, तई फायदा है। हम देते ही ना। परिवार हमार जियावत यहाँ पंडिताइन का। भाई। ए गेदव, ई लावा बीन बीन न चबाओ भुईं से, उठाओ। लियो तिवराइन, लावा इनके गदहन का दियो का खाए पे, ठीक है? देखा, तोहार पापा सुधर गए। देखा? आँख खोल दीन, आँख खोल दीन, सब रिश्तेदार है हमार। दरुइया छोड़ेन ना, मलकिन। अच्छा, छोड़ दिया। दरुइया छोड़ देन। अब इनका गदहन खवाओ, पढ़ाओ लिखाओ, इनके एडमिशन कराओ। अच्छा। रिश्तेदार और है, सब कहीं यहाँ कुछ मदद करिहैं। अच्छा, अच्छा। हाँ, नाव गाँव लिखा दो, स्कूल सब जाए। तो पहले एक बार कटा दो पहले जाए के काल। अब तू कटा दिया, ले जाए के। हाँ, चल रे, रिंकुआ। ऐसे तो पहले सुधर गया होता, तो ये दिन हमारा इतना गड़बड़ ना रहा। सुधर जाए, कट्टवा लगा दे रहे ना। हाँ, तो मारे बहुत राई। अच्छा, अच्छा। अरे, बहुत हाँ, तो इतना पैसा तू बर्बाद कर डारे, ठेकत जाए, जाए। अब ना होए, अब ना होए बर्बाद, आँख खुल गए हमार। हाँ, चला, चला रो, पापा के साथे चला जा। कपड़ा के चलो, तो हम मार्केट ले जाइए, गदहरन ले चलो सब। चला जाए, गदहरन, पापा ले यार। चलो, गदहरे नहीं उठ पाते, हम कहाँ से उठ पाओ? चलो, गदहर। चलो, ठेला में बैठ ले सब यहाँ। चलो। चलो, जा, चलो, जा, चलो। और महंगा ना लिहूँगा चल के। चलो, चलो। सस्ते सस्ता लूँ भाई, पैसा कम बा। आ ले जा, आ ले जा।